भगवान बतावा, दोपहर होइ गे, राम क मर्जी, जौन मेहरारू मिली है, एक लोटा पानी नहीं लेके आइस। चली देखी भाई, चली हमहिन खुदै पी लेब, मेहरारू भरोसे रहब त मर जाए। अरे माई हो। का सो? हाँ भाई। का हाल है? हे भाई, का बताई यार। घरे क हाल कुछ बतावे लायक ना रहत भाई। काहे ना बतउबा यार? अरे हम तो तोहार जात बिरादर पट्टीदार है यार, काहे ना बतउबा? जौन मेहरारू मिली है भाई, बा कौन गोड़ के आवत है मोर भैया, एक लोटा पानी नहीं देत, दिन भर दारू पी के परी रहत है ससुरी। अरे यह कंडीशन में तोहार मेहरारू है। ए भाई, यही बिना त हम केहू से बताइत ना, घरे क बात कहा तबो बुराई। अरे ससुर, लव मैरिज करबे त इहे होबे करे, लव मैरिज करत की। चला जा ससुर, नहीं देब ही एक फरुआ से वही त निपुर जाबे। देखब तोहरो सारे, देखब। का रे ननकवा, तोहार माई कहाँ गई? बाबू, वही घर में पहुनी यहाँ। जैसे सारे तोहरे माई यहाँ, वैसे तू अहा। तोहरे सारे पैंटो पहिने के सहूर ना भा। का बा? का बा बाबू? देखात ना है ना, आधी चड्ढी वैसे देखात है। अच्छा, अच्छा। बुलाओ अपने माई का। माई, माई। हाँ बेटवा। बाबू आए खेते से बाबू। हाँ, ये धमसा गाड़ू। हाँ, हाँ। चला, चला, चला। आइ गया रामअचल के बाबू। तोहका देखात ना है ना, दोपहर बा हम हुआँ कौन गोड़त ही, एक लोटा पानी नहीं भेज पाऊ। का करी, आँख लाग गए चौका बर्तन करे, ननकवा खेलत रहन, भुखान हा का? अब राम क मर्जी, दोपहर होइ गया है, तू तो खाए लो तान के सोवत यहाँ। लावत है तू खाना होना। जा ले आवा, भूख लागी है। लावत है गोर्रा जिन इतना, ले आवत है। ले उठा। आ गयो लइके? हाँ, ले हुर ले। यह सूख चाउर खाबे? खा ले, लावत है, पनिया ले आवत है। जात है पानी लेके। चीनी और चाउर चबाब। खाइ ले, का करी, ननकुआ रहन सब दलिया पी गवा। मतलब दिन भर हुआँ कौन गोड़ी है, चाउर निछान खाई, घर में कुछ है ना? अरे अब जौन हा तौन खा, आवत है पानी ले आवत है, पानी बिना परेशान जिन हुआ, पनिया में सान के खाइ ले। क्या देश कुलच्छनी मेहरारू है। बस माई बैठा। पाया खइया तो भैया। हम तो ये झूर चाउर पाए हैं, तू पाऊ कि ना तू? नहीं, कहाँ का भतार गाड़ी के बिटिया आए बा, परेशान के है बा। तोहका नहीं खाए के दे, तू पाए तो हमका दे, दावा हमका। या दिन भर खटत ही ये चाउर पाए। तो लिया हम तू मरी। अपनो तान के सोवा। हाँ, सोवा में भतार गाड़ के बिटिया। चला, फोन करके विदा कर दिया। अइहे पठाई दिया, अब अपन जान हम अपन बनाई खाई लिए। हाँ, सही रहे। आवे तो बताई थी यार। चली पानी दे दियो, कहैया गाड़े का। ले आवा, माल धरा है, पहले देखी। हाँ, है तो ले आवा, पहले मारी अब अपन कोटा। पानी, पानी पियाई थैया गाड़ू तो काज। हाँ? कस रे? मेरी खटिया पे कौन बैठा है? क्या रकम तुमको कौन खाना ला के दिया इधर? हैं? कौन खाना ला के दिया? तो खटिया पर से उतर मेरे। फिर पी ले है? मेरे खटिया पर से उतर, तू कौन है? हम ओक ना चीन्हत। उतर। मेरी खटिया से नीचे उतर पहले। कस माई? माई ना दादा, चाप बुड्ढे, मार डालूंगा, काट डालूंगा, फोड़ डालूंगा। और खटिया मेरे छोड़। ए, खटिया छड़ावत कहाँ मेरे बेटवा का? अरे, अरे। भाग जाए तू। नीचे आओ, नीचे आओ। खटिया तोहार बाप देहे यहाँ? हमार बाप देहे यहाँ, हमार खटिया, तोहार हिम्मत कैसे पड़ गई हमरे खटिया बैठे? कौन तोको खटिया के बिछाए? तो का करी हम? ए, खाना तोको के लाइके दे दिस? एक बात भुलाए गए। हाँ? बर्तन मांजे के परा है, कपड़ा धोए के परा, तू न धोबे तो बाप तो हैजा गाड़ा। अरे? बस खटिया पर से, पहले खटिया पर से उतर। हट! हट! चल बर्तन धो पहले। बस ये बर्तन। चल बर्तन धो। चलो बर्तन धो लो पहले। बर्तन सब मांज डाया, सब कपड़ा धो डाया, नाहीं तो आज ठीक न पड़े। जान ला हम खड़ी है पूरा ई टाइम। दो हैजा गाड़े। खा खा पेल पेल जौन हा भैंसा भा। धोल कपड़ा सब, पूरा कपड़ा धोल डाल। बस यह अब रहिन गया है मेहरारू को लूगा धोवा। पता नहीं बियाह कइ के बहुत पछतात। आप फिरे पौवे खाए के। पहले तो लूगे धोवे। चला जा सारे, नहीं तू आ गया। बाबूजी नमस्ते। बदतमीज बेहुदा। रहा सारे, बियाह होए तो पूछब। रड़ुआ हवे ना। ए, बात ना करो, कपड़ा धुलो। धुल उठा मलकिन। धुल डाला? हाँ, हाँ, धुल उठा। धुल डाला? हाँ। लाई चला हमका पहुड़ा हमरे खटिया पे। इहो करे के परे? लाई चल। पी लेहे यहाँ, अब आधा क्वार्टर में आधा हमहू मारी तो बताए। चल। चल, ले चल। ले चल। जब ले चल। संभारतू ना है, त का ढोढ़ा पी लेहे यहाँ। परी रहा। उतर जाए तब ठंडाबू तो समझ में आए।